हमार बुढ़ऊ फोन ना करतेन, कहीं दूसरे बुढ़िया के चक्कर उक्कर में होइ गएन का भगवान। ए अम्मा, का बड़बड़ात हऊ? कुछ ना, बस ऐसे बैठी रहे है के। बैठी हऊ थला, जा तनी सब्जी उब्जी तोड़ी लावा, मिर्चा उर्चा ना बा एको घरे। हे ननदो कैसे ई होला गदेला, हे ननदो कैसे ई होला गदेला। हे, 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 राम खिलावन बा। कहा रे, कहा? तड़का खाए तू चली आओ हमसे पूछे। अम्मा, माई हमसे बतियाओ। बस, ते बजिंदा घरे खाए, हम तोसे ना बतियाए। लड़ाकू बजिंदा। चोरी ऊपर से, ऊपर से झगोरी। का बताई, आज कुछ अच्छा ना लागत बा। आज कुछ मन करत रहा चटक मटक खाए के। का बताई, हमार बुढ़ऊ रहेन न, तो रोज रोज बेचारा जात रहेन है के बजारे, कहीं कुछ न कुछ जरूर लावत रहेन है के। आधा देखाए के लावे, आधा चोरी। खूबे खाए मजा आवत रहा है के। लेकिन आज केतना दिन से हमार बुढ़ऊ चला गएन, अब जैसे कुछ खाए के मने न कहत, आज कुछ चटक मन कहत बा खाए के। और लेकिन का करी, बजरिया जाए के मन ना कहत एकदम। एक तो बजारे उजारे जा न, लौट के आवा बजार से, बजारे जात बड़ा निक लागत, लेकिन जब बजारे से लौट के आवा ना, इहई दूनो ठेहुना पकड़ लेत है के, अरे मोरी माई, रात भर सुत्ते ना देत है, इतना पिरात, इतना पिरात, का बताई। बताई, एक दिन हमरे छोटकी बहिनिया फोनो करे रहीन, आज 2 दिन पहिले, कहत रहीन, "हे दीदी, हम तोहरी के यहाँ आइब।" अबहिन तक मोर बहिनी अइबो ना करिन, अउ तीन तो का बोल जात है, ओनही बहाने कुछ दुल्हनिया से बनवाई, चटक मटक कुछ खावा जात है। अउ बहिनी हमार अइबो ना करे, पता न काहे ना आए आज, पता न ओकर लइका बच्चन ठीक ठाक हएन कि ना हएन। अब फोनवो ना आए, फोनवो न पगली करेस एक्कौ दाईं। कहाँ गई हमार अम्मा, ना देखात है। अम्मा? ला, उधरे बैठी हैं, का चली देखी। हमरे बुढ़ऊ रोज ही वीडियो कॉलिंग फोन करत रहेन है के, दिन भर में दुई दाईं, तीन दाईं फोन करत रहेन, लेकिन पता नहीं काहे हमार बुढ़ऊ फोन ना करतेन। कहीं दूसरे बुढ़िया के चक्कर उक्कर में होइ गएन का भगवान। ए अम्मा, का बड़बड़ात हऊ? कुछ ना, बस ऐसे बैठी रहे है के। बैठी हऊ थला, जा तनी सब्जी उब्जी तोड़ी लावा, मिर्चा उर्चा ना बा एको घरे। अरे रानी मोरी, छोट के लेके आओ तो का एके लेते आओ। हाँ, जा लेके आओ। जौने में हाउ, टमाटर वमाटर रख जाते, उ वाला लेके आओ तू। लेके जा तू माता। मिर्चवा तो फरौ न होई, आज कई दिन भर तोरे देखा का। बा नाई कुछ, उहे खेते के सब्जी तोड़ के लिया, धई दे, बोला बनाई के चाप के खा। ना कहो तनी मुर्गा मछरी मंगाई कहियो, ई कुल ना मन खा। खाली उहे हरियर सब्जी लिया है, धई दू, उहे खा बनाए बनाए, उसुन पसाई के। अरे का बनाई, अब यहाँ देख नवरात्रि पूजा। अबहीं नवरात्र 3 दिन बा, हमें बहकावा जिन, जा लेके आवा बस, हमार सब्जी उब्जी ना बनाई। एक तो हम बजारे जाई, दूसरे हमार गोड़ वोड़ कुल पिराए लागत है, दूसरे एन्ने मुर्गा लाइक चपाई। का कहू है? कुछ ना रे, जात है। हाँ, जाए मुर्गा लेके आओ सीधे, जानू ना। अरे मोरे राम रे, यही देख ले भैया, पतोहन के दबंग। हाँ, जा, पतोह के दबंग। बस खाली खर्चा ना होए, पतोह लिया के बैठाई देन घर में, खर्चा ना होए, पतोह रहे त खर्चा होए। ऐसे ना, बस उहे लिया के धई दे, एक दिन रोज उहे कोहड़ा, उहे भिंडी, उहे नेनुआ, उहे सरपुतिया, उहे बैंगन, रोज उहे खा बनाए बनाए। जियरो ना उबिया बुढ़िया के, और दे दे बनाए, बस खाई के धीरे से सरकाए देइहे थरिये, होई गे। इनके कहियो लागत है ऐसे खाए हैं जिंदगी भर, त काऊ और कुछ खाए मन करे। वो बाटिन त नाय, लावत यही लागे का दो ठो तोड़ लई। एक त हमरे जवन बाटेन न दिगाड़ू, दिन दुपहरिया निकला रहिहैं, ई ना कहिहैं कि कुछ मिर्चा सिर्चा लेहे आई। जाए दा, अपन काम निकले दिन बिसरे। इतना मिर्चा त हमरे ई फराद बाटे, तनी मिर्चवा कुल कूट भूक के रख देबे ना, इतना महंगान बा मिर्चा, 30-40 रुपये पौआ भा बाटे। रख देबे कूट मूट के ना, दाली में डाल डाल छौक छौक खाबे। चली ना, भतरा गाड़ी देख ले ना, त हमार मुड़े बरवो बनाई दे। देखा, एक्कौ फरा ओरा बा हमार मरचवा कि नाय? देखत हऊ, का जनी कौन, पता नहीं कौने बिटिया तोर के लइगे कि दहिजरा के नाती कि कौन लइगे लौड़ा कुल। बतावा नहीं, कौनो छोटे होई, वह बिटिया होइए, कुल मोरे अड़ोसिया पड़ोसिया होइए, आ कुल कहिए मोर लड़के ना तोर के। देखत हऊ, अबहिन आ रहे 10-15 मरचा देखे है कि खूब इतना इतना फरा रहा है के, अब बटबे ना कर। एक ठे हमार बाटिन, एक ठे जवन बियाह के ला है घरे में, कौन बाटिन त का रोज उन्हें चटही के चाही। हे अम्मा, हे ई बनाइब, हे अम्मा, हो बनाइब, ना कहतिन इतना महंग के मरचा बाटे, तनी दुइये दुइये मरचा डाल के बनाई। लेकिन जैसे समझी में नहीं आवत, लागत है कौनो चटोरे घरे के बिटिया बाटे, जैसे समझी में नहीं आवत, कौनो बतिया आवत। बतावा ला मरचा तो बटबे न करा। कहाँ से तोर के लाई जाई, कुल पता न कानी कवन आए, तोर लइगे। इतना चोर जन्मा है कुल, इतना चोर जन्मा है। देखी त उठा पटक दे, हगी देते हैं। हाँ, बतावा ला, कौनो मिर्चा के चीज ना छोड़त हैं। अगर हम कौनो साग सब्जी बोइ देब, कौनो बढ़िया कौनो चीज बोइ देब, तब तो औरो लूट लग जाई। अरे का बताई, का जनी कैसे कुल, का जनी का खाए खाए कुल पैदा करे हैं। लागत बा चोरिये करत पैदा करे हैं का यार, हमरे समझी में नहीं आवत। देख ला मरचा कौन बाटे, अब का लइके जाई। चला दू तीन ठिये बा, लइ जात है, दई दई ना पतोहिए के मुँह, कोनहू के मुँह फूली जाई, गदहा के नानी के। उनका तो बस चाटे के चाही अतरे दिन। भतार बा त फोन करी, भतार जितना पैसा बा कुल ओनही के देई, अक्को बार न पूछी लौड़ा पूत कि हे माई तोके दुख तकलीफ बा कि ना बा। आज कई महीना से कमाए गए बा, लेकिन एको दाएं पूछे से नाय, तोर तबीयत पानी खराब बा, तै ठीक बाटी कि ना ठीक बाटी। चला, इहे तीन चार ठे पाए है, रख देई, लइ जाई, दई देई। का बताई, देखे होइत ने, उठा के पटक देई, निपुर के होते, लत मार के लड़किया लोगन। हाँ, अब रखाई, अब ओनहू पहिले उ कहा कि आई के बाहरे तनी निकर के अगवारा पछवारा देख लेवा, बाहर आई है गाँव के दुलहिन, आवाज ओनहू चलत है ना, करेरे नोन डालब, अब भाई, भरा हाथी। चली नहीं तब भाई, कहीं साँझ होई के, बूढ़ा आदमी कहाँ गए हैं? पता न कब से बुढ़ना गा हैं मिर्चा तोड़े, अबहिन लौटिन ना, हमें लागत पता न ओनही के ना तोड़े ला का मिर्चा, कौन तोड़त हैं? हला हो, दुलहिन ज्यादा मरचा ना रहा, का जनी कौन तोड़ लइगे मरचवा कुल पछारवा से। आय, तू तो बस घर में खाली पेलियान रहबू, बाहर के निकले के तोहार हिम्मत कहीं ना। अब देखा सज्जय अबहिन गए हैं कि अच्छा, देखे चला, हम पेलियान रही तो तू का करत तू, अपन बतावा। अरे तो हम बूढ़ पुरनिया ही, तनकी दीदी बहनी के लगे न जाए। बूढ़ पुरनिया ये विदा होत है, अगवारा पिछवारा घरे दुआरे का होत बा, ये कुल देखत है। बात खत्म कर। हले मुर्गा अब नवरात्रि बाद आई ना, अब का भर हाँ, पैसा खर्चा होए लागी। ना ही पैसा ना, पैसा भेजे हैं तोर बुढ़ऊ। हाँ। हाँ, तो नवरात्रि बाद आई। हले ले, हे देख ना, ये चार पाँच ठे मरचा मिला बा, और ये देख सरपुटिया तनी एके पहले खूब बढ़िया छील लाड़ी, और का बोले धोई ना, तनी कलौजी बनाओ, तनी चटकारे बनाए। अरे का बूढ़ा, तोहू पानी में आग लगाए हो, ये एकर कलौजी बनत है? का हो, तोहार का अटकाओ, तोहू बताई दिही लागे। देखा तो हमें तोहार मरचा तोड़ ले गई। हम कहत रहे ना, कौनो तोड़ के ले गई। चला ही लागे ता, चला ही लागे, अब हम बताई थन नहीं। ए, मामी के कहे रहा हमार मिर्चा तोड़े के। चला, अब बताई थन का, अब झटो पकड़ के ना बिन ले तो बताए। कहा है कि हमरे शक जात रहा है के। आखिर ओने कौन जरूरी है हमरे घरे मिर्चा तोड़े के? चला, चला, अच्छा, चल, चल, जल्दी चल। उ मिर्चा तोड़ा तोड़ा के तो हमरे मनसेधू तोड़े लागे तब। अरे नाही रे, मनसेधू ना तोड़ी, चल, चल, हाँ, चला। कहाँ है? पहिलंडा कहाँ है? मम्मी, हमार पता नहीं कैसे कपड़ा टांगत है, सुखात ना है, पता नहीं कैसे। कहाँ है बिट्टी है? तहार मम्मी कहाँ गई? हमार मम्मी खेतवा गए हैं। कहाँ है बतावा? अरे जाए, लड़िका से का मुँह लगावत है, चल। हे ननदो कैसे ई होला गदेला, हे ननदो कैसे ई होला गदेला। हे, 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 राम खिलावन को। कहा रे, कहा? करत कैसे पूछ के हमार मिर्चा तोड़ी है रे? करे बहिनी, ऐसे हमरे करेजा बाइक चढ़ गयो, तोहे के कहे से हम तोहर मरचा तोड़े हैं? हे बहिनी, बतावा, तू हमें देखे रहू अपने आँखी जमन ऐसे चली आऊ केहू करेजा पे बोले चढ़ के? हाँ, देखे रे, हाउ जौन उनका विनोद के लड़किवा ना आवे, उहे बताए हमसे, जानू ना। अरे, तू लड़का के रानी कहे पे चली आऊ हमसे बाजे, और हमरे बतावा, हमरे मरचा का इतना, हमरे मरचा कमी हो जौन हम तोहर मरचा तोड़े हैं? मरचा कमी रहा तबे लुलुआन रहा, तू चारों पाँच हाथे जीभ लुलुआए रहा। खेदे तोहरे आगे ना लुलुआए आए, समझी? इज्जत से बोल, बताए थे, हमरे ही घरे आए के तै हमरे ही करेजा चढ़ी है। माई हो, सीधे से बताई दू, नहीं तो बजान लू। तोड़ा रहा तो का करबी तै बता, तै अपने अरे, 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 बाजे चली आई है, देख रही है, देख चल, देख रहा हूँ। हट के तो हम दुई मरचा खा हाँ, पतो है, देखा, हमने हिम्मत ना पड़ी ऐसे चली जाए कि घर के बाजे। अच्छा, तू चल। तनी शांत रहा। चुप रहा। हमार पतोह बजन्ना हो जानू। बजंगा है, बूढ़ पुरनिया होई के। अरे देखत ना हो, एक तो चुप रहा, चुप रहा। हाँ, तोहरे नहीं, नहीं, ऐसे पाँच हाथ के जीभ लेके लपकाए रही थी। ज्यादा बोलो जो मोबाइल मत चलाओ। तोहरे गड़िया काट ले। ये फलाना को तै चुप रहता, बहुत बढ़िया। हे देखा अम्मा, जब तू देखे रहू अपने आँखी, देखे हो तू, सुने हो तू, लड़का कहे तू चली आओ हमसे पूछे। अम्मा, माई हमसे बतियाओ। हाँ, ते बजिंदा घरे खाए, हम तोसे ना बतियाए। लड़ाकू बजिंदा। चट्टी घरे खाए। ते तोर खानदान पूरा चट्टी पटीदार, अटी पटीदार, ताही आई, हमें पटीदार में होता हूँ चोरावत। जवन चट्टी रहत ना, उन्ने चटनी खाइल जाना थी, ते खाई, तबे ते जाना चोराई लाई। तो कहू जी। हाँ, चली आओ, बूढ़ पर ने शरीर होई के, लिया चली आन पतोह से लेके आन बाजे। बाबू। अरे अपना आए हो तू, तू कमजोर पड़त रहू का पतोह ले चली। चोरी ऊपर से, ऊपर से झगोरी।